अरे बाप रे दादा, ई तो बहुत जोर कटहरवा फरा बा। एकदम नीचवा से ऊपरा तक झुझुनी लाग बा, झुझुनी। देखत हऊ बहिनी, हमार कटहरे के पेड़ केतना फरा बाटे। अरे बहिनी, कुल पेड़वा फरा है, कुल। एतना बहिनी आशा नाहीं रही हमका कि एतना कटहर फरी जाए। मुला बहिनी, अबकी तो बहुत फरा बाटे। मन कहत बा एक ठे कटहर तूर लेई और चली मोटकी से कह देई कि कटहर के सब्जी बनावे और बढ़िया दाल भरी पूरी, भियान कटहर का कोफ्ता बनावे। हाँ, कोफ्ता तो बहुत निक लागत है कटहरवा के। कि तो सबका कटहर पहुँचाउब, सबका। एक ठे अपने नैहरे पहुँचाई दियबे और कुल बहिन खिया अपने एक ठे तूर तूर पहुँचाई दियबे और पिया खिया, गुठलिया खिया, बसंतिया खिया, कुल खिया का कटहर पहुँचाई दियबे। तूर लेई का कटहरवा? मन तो कहत बा तूर लेई। मुला पता ना मोटकी बनाए कि ना बनाए। कटहरवा तो देख के हमरे लालिच लागत बा, लालिच। हमरे मुँह में तो पानी आई जात बाटे। हाँ, कहत बा तूर लेई, चली देखी मोटकी कैसन बनाउबे करे। कि बनावत बहुत चोख चटकार बनावत कौनो चीजिया। बड़ा जोर मन कहत बाटे हमार कटहर के कोफ्ता खाए का। ओकरी पहले सब्जिया बनवाई, पहले कोफ्तवा बनवाई, पहले कोफ्तवा बनवाई लियत हई और सब्जिया कह दे भियान बनाई दिए। दुनिया के मनई मोल खरीद खरीद लावत हैं, खात हैं, पियत हैं, और हमरे तो अपने पेड़न में फरा बाटे मान का कटहर, तब कवन टेंशन बाटे। अब जान ला, जब तक कटहर पाक न जाए, तब तक रोज कटहर के सब्जी खाब, रोज कटहर के कोफ्ता खाब। चला बहिनी, लावा एक ठे तूरी ले आई। जात रहन बहिनी खेते को ओरी, कहेन जाई तंची घास पात ले आई। मुला बहिनी देखेन कटहर फरा बा, तब घास वास लाउब कैंसिल कइ दिहन बहिनी। अब चलती पहले कटहरे के कोफ्ता खाबे, तब वही लागे कुछ हुए। हाँ, नहीं तब। चला बहिनी, अब कटहर तूर ले, अब चली। ओ, हमका भी यही प्रभु लाया, हमार नैहरवा छोड़ाया, हमका भी यही घरा लाया, हमार नैहरवा छोड़ाया। ओ, माई भी छुटी गई, बाबू भी छुटी गए, माई भी छुटी गई, बाबू भी छुटी गए। का ऐसन प्रीत लगाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। का ऐसन प्रीत लगाया, बलम मोरा नैहर छोड़ाया। ए पतोहिया, पतोहिया रे, ए दुलहिनिया, अरे कहाँ चला गया कुल मिला? हाँ सासू अम्मा, आ गए न, बोला। ए दुलहिनिया, देख मुड़ा का ला दे हई, कटहर, कटहर ला है दे दुलहिनिया, कटहर। शायद कटहर का सीजन बहुत चलता बाटे। और देखेन अपने पेड़वा में महान्ना कटहर, महान्ना कटहर फरा बा। कुल पेड़वा में झुझुनी लाग बा दुलहिनिया कटहरवा। जात रहन घासी का, हम कहेन लावा एक ठे तूरी ले आई। कटहरवा देखे त हमरा बड़ा लालच लाग गए पतोहिया। हमका एकर कोफ्ता खाए के बड़ा मन कहत बा। एक बनाउते काटी वाटी के बढ़िया उबाली उबाली के, तो तंची खाई चटनी वटनी से। का बहुत निक लागत है मोटकी, बहुत निक। ए अम्मा, ओका पोखता नाहीं, कोखता कहत है, कोखता। ए दुलहिनिया, उहे जौन कोखता पोखता कहत हुए, उहे कोला। तो पोखता बनाई दे उते, और बढ़िया धनिया, मरचा, लहसुन, और जौन बा आम, और पुदीना का पाती नोच ले वही नमक लगा से। पुदीना खूब हो, अच्छा, एक अच्छा ना बाटे। तो बढ़िया सिली पर पिसते, चटकार के, आम तूरी लाओ दू ठी, और खाई तो वही से बुआरी बुआरी। उते बढ़िया, इसे पसल दूध का चाह खवा देते दुलहिनिया, तो जान ले कि हमारा रोवा रोवा तो का सीसत रोवा रोवा एहसान रहत तुअर। भियान बनाई डारे, एके बढ़िया काट के सब्जी, और थोड़ा के दाली के पूरी, हाँ, बहुत निक लागत है दलिया के पुड़िया उड़िया के साथवा कटहरवा के सब्जिया रे पतोहिया। अरे तो अम्मा, यहाँ असीसा के कवन काम बाटे? अब ऐसन तो बा ना कि बनाऊ तो तू ही अकेला खाई लेबू, हमारा सोन तो खाबे, सभे खाए घर भर, तो हमार काम होए बनाऊ खियाऊ। सबके सेवा सुबीत करब। हरवा के चिजिया तो हमहू बहुत निक लागत है अम्मा, कोकतवो निक लागत है और सब्जियो निक लागत है। हमका बहुत पसंद बा कटहर वटहर। सब्जी कटहर ले ले अम्मा से, और चला जौन बाटे हमहू दखनाई मिल के मसाला वसाला पीस देई, और हम मसाला पीस दे, दखनाई कटहर वटहर काट के और उबाल ले, और जीजी तू बनाई डारा। हाँ जीजी, हमरा सन के बहुत निक लागत है ई कुल। नहीं निक तो हमहू के लागत है। चल फिर कटहर हम काटत है, और तो एक मिला चटनी पीस ले, और एक जनी जौन बाटे जाके का मसाला वसाला कुल तैयार कर लिया। फिर कुल लेके आवा बेसन वसन, चली बनाई। तो पिछोड़ा से आम तोरी लाओ दुई ठी, अब पुदिना के पाती खोट लेना अलग लगा से, और चल बढ़िया चटकोर के तन्ने चटनी पीस, और हम चली बनाई काटी वाटी का। अम्मा कटहरवा लाई जाई काटी वाटी, दुलहिनिया लाई के बढ़िया चटकोर के बनाई। अम्मा तू टेंशन ना ला, हमरे सब खूब बढ़िया के बनाउब। अरे जी चला बनावा बनावा जाए। देख बा बहिनी, हमार पतोहिया जवनी बा, कौनो चीज का मिनहा नाय करत बहिनी, मिनहा नाय करत। जौन कही त बहिनी, उ जुरते हामी आई जात बनावे बनावे का। ओके बहिनी, कुल चीज बहुत निक लागत है खाए पिए में। अहिया बहिनी, शौकीनो बाटे बनावे बनावे में कुल चीज। बहिनी, ढंगो बा कुल चीज बनावे का। बहुत बहिनी रची रची के बनावत है। अरे दुलहिन बच्चा, हम जात हई वहीं बैठे दुआरे, और तो अपन बनवा नवा। ठीक बा सासू अम्मा, जा तू बैठा, अब बनी चला बना के आई थे, चलिए तो काटी वाटी। तो पता ही है काटी वाटी। तो किरा कि नहीं, जाओ एक मिला आम आम तोरी ला, और एक मिला मसाला साला तैयारी कर। ला यहीं बैठ के काटी ले, हंसुलिया ले आओ घर में से तो, बजी जिलाई थे। सैया न लावे तरकारी, हमार मन कटहल पे डोले। सैया न लावे तरकारी, हमार मन कटहल पे डोले। कटहल पे डोले हो, कटहल पे डोले, कटहल पे डोले हो, कटहल पे डोले। सैया न लावे तरकारी, हमार मन कटहल पे डोले। सैया न लावे तरकारी, हमार मन कटहल पे डोले। काहे सुने सैया लउबो जो कीने, काहे सुने सैया लउबो जो कीने, सासू न चिरे तरकारी, हमार मन कटहल का ललचे, सासू न चिरे तरकारी, हमार मन कटहल का ललचे। सासू न चिरे तरकारी, हमार मन कटहल का ललचे। कहे सुने सासू कटबो जो कीनी, कहे सुने सासू कटबो जो कीनी, देवरानी न पीसे मसाला, हमार मन कटहल का ललचे, देवरानी न पीसे मसाला, हमार मन कटहल का ललचे। ई का जिज्जी, का बतियौ? पीसत तो हई हमरे सब, और कैसे पीसी? ए भतार काटी तो गौनई हुए गौनई, एका का सीरियस लियत है? चलो तो ठीक बा जिज्जी, गौनई हुए तो। जौन कहा तुम्हें सब करी थे तो। जेठानी ना पीसे मसाला, हमार मन कटहल का ललचे। भतार काटो नहीं तो। देखो बहिनी, हम तो गौनई गावत रहे, और इनका सब अपने ऊपर ले लेती बहिनी, हमहू का गाय दी यहाँ में। वैसे जिज्जी, कटहरवा के सब्जी उब्जी बहुत निक लागत है। हमका तो कटहर के सब्जी उब्जी जो मिल जाए जिज्जी ना, तो 25-30 रोटी तो हम वैसे खाई ले। जिज्जी, हमका तो इतना पसंद बा कटहर के सब्जी उब्जी, कोख्ता वोख्ता, कि जिज्जी जो हमका मिल जाए ना, तो हमका ना रोटी की जरूरत रहे ना भाते का, हम तो पीछे सब्जी खाई ले, पेट भर ले। जा भतार काटो लोग, तोहरा सौन गजबै हौ। और का जिज्जी, अपनी के लागत तो का करबे करी। जिज्जी हो, हमका तो दाल भात चाहे जथुआ दे दे कटहरवा के सब्जी, हमका तो कुल से निक लागत है। चाहे सुखुई सब्जिया हुए, और चाहे रसेदार हुए, और चाहे कोख्ता हुए, हमका जिज्जी कुल निक लागत है कटहर का आइटम। नहीं, निक तो हमहू के लागत है कटहर उटहर के, चाहे जौन आइटम हुए। और कटहरवा का अचारवा दखिनाई, पिछली सलिया बना रहन, कैसा चटकुअर का बना रहा। हाँ जिज्जी, और तू बनाउबो तो वैसे करा तू जिज्जी, और सिरकवा उरकवा डाल दिया रहन जिज्जी, और चटकोर होई गया रहा अचारवा। आओ बहिनी, हमार तो ये मन कहे कि कुल अचारवा सुखा ही खाई लिया। नहीं जिज्जी, सुखा ना खाई जाला, नुकसान कर जाए। चाहिए जिज्जी, चला जल्दी जल्दी बनावा, बूढ़ा अगोरत हुइया बैठ के। जानू, हम तो कहते यार कटहर का कोख्ता बनाई लिया, और यह जिज्जी, एक दिन कटहर का पकौड़ी बनावा, और एक दिन कटहर का सब्जी, जो अपने पेड़ में फरा बा जिज्जी, तब कहाँ मोल लावे का बा कि पैसा खत्म करे के पड़े। हाँ, लड़की बनाओ तो, अब रोज कटहर के एक न एक आइटम हम जरूर बनाओ। अरे जिज्जी, तब तो मजा आई जाए खाए खाए। नानी लोग मजा उबे करे, बना के पाए तो सबका, बस खाए के मिल जाए। जिज्जी का करे जब सहूर ना आता। अरे जब सहूर सीखबो तब हुए कि बैठे बैठे सहूर हुए? के बगल हो जाबो सहूर कहाँ से हुए? ए जिज्जी, बहुत बढ़िया महकत बा गम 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 गम। दे तो जिज्जी, तो का तू चीखी ते? भतार काटो नहीं तो। हाँ, अब ये चीखे बैठी है। अब ये होते बाटे, देखत यही बूढ़ा काई छानत है। अब तो बूढ़ा देख रही है ना, तो कुल कुल करम दाल कई दे रही है, बताई दिया था। ये तो भाई छाने, अब छान लेबे, तो पहले दे दे बूढ़ा खाई लिए, ओकरे बाद तोहरा सबका दिया बे। ए जिज्जी, तब ननवा तनवा कैसे मालूम होई कि कुल बराबर बा कि नाहीं मसाला वसाला? तो पहले बूढ़ा बताइए कुल बराबर बा कि नाहीं। अब ई मुला हम केहू के दिया बना, चढ़ते चूल्हा दे ना जा, जाना तू सब जनी कि यहाँ तक ना चढ़ते चूल्हा खाए पे। मुला तब तो उसका जीभ लपलपात रहा था। अरे का करी जिज्जी, बहुत मन कहत बा जिज्जी, हमरे तो मुँह से पानी गिरत बा, पानी। तार पकौड़वा देखी के। का भतार काटो लोग, जितने तोरे सब खाती ना, वतना ललाती हो। तो चाहिए हो जाए, गैस अब चाहिए हो जाए, तब तक हम पकौड़ा छानत हई। ए जिज्जी, अब बधाई देवे वाली चले में तो हुए, चाहो मत कितना देर लागे। यदि पीछे इनका एक आध दो चीख ले तो वही आगे जाई चाहिए घरे। ए पतोहिया, पतोहिया रे, होई गे पकौड़वा? हाँ, हाँ, सासू अम्मा, होई गे, बस लावत हई। एक घनी और बचावा, हम करियो निकाल ले, तब लेके आई। हे जिज्जी, देखत हो, बूढ़ा के जीभ केतना लपलपात बाटे जिज्जी। इतना जोर पकौड़िया महकत बा जिज्जी, हमार मना कहत बा कि बैठू। भतार काटो नहीं के, तो सब लड़िका से बियाह भई है, लड़िका से। लड़िका आना समझाए दो ना, कुछ घड़ी शांत होइ जाते। बोला तोहने ना शांत होते। कहीं दीदी ऐसे महकत है बा। नानी लोग खात तो मना हमारा कहत बा। बोला चल कहीं पहले सासू अम्मा दे दियो, खाए पी लिए, तब अपने सब बैठा जाए खाए। आराम से बतलाए बतलाए चाह पी पी तब खावा जाए चटनी से बुआरे बुआरे। अच्छा ठीक बा जीजी, तब साथे खावा जाए। हाँ दीदी, साथे खाए मजा आवत है। अब सासू अम्मा पहिले मन कहत रहा खाई ताई बहिनी, ओते दूर से गई कटहर मुड़ा पर लाद के लेके आई तोरी के, तब उनका दे दियो खाई है तंची। ये तो बनाई है, खावा जाए अपने सब ढेर कुल ले। हाँ, हाँ, ठीक बा दीदी, ठीक बा। लावा ले जाए जाए सासू अम्मा का। अम्मा बनाई है कोफ्ता, देखा कैसन बा। अरे वाह रे दुल्हनिया वाह, दुल्हन हुए तो तोहरे के ना हुए, ना तो सारे के ना हुए। अरे बहुत नीक बनावा दुल्हनिया, बहुत स्वादिष्ट बनाए है। और दुल्हनिया चाहिया ना बनाए? बनाए है सासू अम्मा, बना बचैया। या देखा ये ललकी लइके खड़ी बचैया। पनिया दुल्हनिया, पनिया ना लाए? आहे सासू अम्मा, वो देखा तोरे बगलिया धरे है लोटवा में पनिया, पितरिया के लोटवा में। हाँ बहुत बढ़िया बनाए है दुल्हनिया, बहुत स्वादिष्ट बा। तोहरे हाथवा में दुल्हनिया जादू बा जादू। एकदम हमार मन खुश होई गे दुल्हनिया, तोर कटहर के पकौड़ी खाए के। जैसे हमार मन ललात रहा खाए खातिर, वैसे तो बनाए के एकदम खुश कइ दिए हमका, खुश। दुल्हन बच्चा, अब तोहरा सब खाई लिए जा बैठ के अपन, ना जुड़ाई जाए। अरे अम्मा तू खाई ले, और अम्मा चाहत हुए तो लाए के दे दे, तो हमारे सब खाई। पहले तू खाई ले पेट भर के अघाई के। अरे दुल्हन इतना बहुत बा, इतना तुम्हार पेट भर जाए, कितना खावे। जा बच्चा तोहरा सब बैठ के खाई ले जा। कब से हम लपटियानी हो। हाँ, सासू अम्मा खाई ले, पहले तू खाई ले। आहो बनवारी के माई, का खाती हो? अरे झिंगुर के अम्मा तू आवा, आवा बहिनी बैठा देखा। हमार बड़की दुल्हनिया कटहर के पकौड़ी ओकरी बनाए बा बहिनी, उहे बैठ के खात है। इहो बड़ा जोर से मन कहत रहा खाए खातिर, तो उहे आज लाए है कटहरवा। तो हम कहें दुल्हन से बनाए दे दुल्हनिया, तो बहिनी बनाए, तो हम कहें लावा खाई। छान के लौटे बा गरम गरम कढ़ाई में से। बहिनी तहर पर तो तोरे कहे सुनम बाटी बहिनी का तभी बाटी। जवन कहा थी तवन बनाए के दे दिया थी। हाँ, तो बीसों अंगुरी घी हम बटवाई थी बहिनी। हमारा एक ठे पतोह बा बहिनी, हमहिन का भूजी डालत ही भतार काट, हमहिन का बनाए के उनका खवावे का पड़त है, तो हमका का बना कहिया खवाई है? ए अम्मा, जब तहार पतोहिया नाहीं तुमका बनाए खवावत, तो हमार सब तो तोहरे पतोह हुई। हाँ, दुल्हन बच्चा तो होवे करा। अब बैठा अम्मा के बगलिया बैठ गई खटिया पे, जाके लेके आओ ढेर के बनाए है, तू खाई ले। झिंगुर के महतारी, अब आ हो बहिनी तो तू चार ठो खाई ले, तब जाऊ वही लागे। अब हमार पतोहिया बनाए है बढ़िया। हाँ, तो कैसे बनावा बहिनी, बड़ा स्वादिष्ट बनावत पतोहिया हमार। ए अम्मा, जवन तहार मन कहा करे ना, हमरे सबसे बताई दीन करब, हमरे सब बनाए के खवाई दियब तुमका। जैसे हमार सासू अम्मा खाती वैसे तुहू खाई लिहू। ए नहीं दुल्हन बच्चा, अब इतना कह दू है हमारे ताई बहुत बाटे। अब केहू परेशान करब अच्छा ना लागत केहू दुल्हन बहुरिया का। जान थू अम्मा, हमका कौन चीज बनावे ना अम्मा, बहुत मजा आवत है, बहुत मजा। और जो हमसे तो कह दी ना कौन चीज झूठो बनावे का, तो हम पूरा बनाए डाली थे। ये मार मार कहते, हम रोज एक एक आइटम बनावा करी, सबका खियावा करी। हमका बहुत मजा आवत है बनावे खियावे में। हाँ अम्मा, बताई देवा करा, हमार बड़की दीदी बहुत बढ़िया कुल चीज बनावत ही। हम बनाओ तो सबका खाए के मिल जाए, हमार दोनों देरानिया खाए के पाई गई हैं, हमारे सासू अम्मा खाए के पाई गई हैं, अब आपो खाए लेंगे, हम खाए लिए बे। बहुत बढ़िया किस्मत वाली हऊ बनवारी का माई तू, जो इतनी सुघरी पतोह पाए हऊ। नहीं करता भी। बहिनी किस्मत का धनी तो है ही है। हमार तीन का तीनों पतोह बहिनी बहुत निकी है। और जबानी को जो ना कहती बहिनी, चाहे हम जितना गरियाई दिए, डांट दिए, बोल दिए, मुला मजाल ना, ना कुछ जबान बोल दिए। जा दुल्हन, जा ला के दे दे पकौड़ी, हम खाई लिए। ठीक बा, मैं जात ही लाई थे। तो देखी नहीं, एक प्लेट पकौड़ी उठाई ला। प्लेट कहाँ जीजी? अपना सब तो ले आई, अपना सब बैठ के खाई लिया यही। अच्छा ठीक बा, जा ले, अपना सब बैठ के खाई लिया जाए। दुल्हनिया बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बनाए है तै। अरे हाथन तो दुल्हनिया अन्नपूर्णा माता स्वयं विराजमान है, स्वयं। मान करे बहिनी, हमेशा सुखी रहा, तार जोड़ जांगर भगवान ऐसे बनाए रहे, दोनों प्राणी के जोड़ा बना रहे। हमार मन खुश कर दे है दुल्हनिया के पकौड़ी खवाई के। पता ना है कितना दिन होई गे बहिनी, पकौड़ी ओकौड़ी तो आँखी देखा के ना आई रे अजीब है। तनी हमरे पतोहा है, उनका कुछ सहूर है ढंग ना आई है। बहुत खुशी बा सासू अम्मा कि तुमका पसंद तो आए हमरे हाथ के पकौड़ी। चला पकौड़ी खाए ला, अब चाहिया छान के ला है, वो पी ले। नहीं लोगो, तोहरा सब खा जा गरमे गरम, तब निकल आगे। हाँ, हाँ, खा खाई अम्मा।